जो मेरे रूह को चैन दे, प्यार दे, वो जिंदगी बन गए हो तुम। तुझे देखा तो ये जाना सनम, पाने को टल गया तू जाना सनम। तुझे देखा तो ये जाना सनम, कोई मेरे खेत से पानी कटा ले गया, कसम से कसम। अबहिन सबेरवा हम मेड़ ओढ़ बान्ह के गए हैं और सोचे पनिया बरसी तो जौन है पनिया भर जाई, धनवा बैठाए लेबी, का जानी कौन हमार मेड़िए काट के चला गए। का भा सुखे, काहे इतना गुसान हया? जाए दो भौजी, का बताई, सोचे रहे कि मेड़िया बहने रहब, बरसिया सझवा झवा तक बैठाई दिए, लेकिन जौन है का जाने कौन दुपहरिया माए मेड़िए कटाई दिहिस। अब नहीं बकेतू से पूछा, उन्हें बगले बाय तोहार खेत, और दिन भर खेते में पड़ो रहत हिन। जाए द भौजी, अब्बे ओसे कुछ पूछब तो उ टेढ़े बोली, ओके जनबे करत ही, उ सीधे बोले ना आउतै। और जब टेढ़े बोलत तो हमरो जर जाई। अच्छा चला, तू कहत हो तो एक दान हम पूछ ही लेइत है भौजी। ए बकेतू, बकेतू, कहाँ गए हो? का भइया, का नटई फारे है? हम कम सुनी थे, तुम्हें बहिर वहिर दिखाई थे का? का कहत है, जौन कहे को जल्दी कहा, हमें फुर्सत ना रहत है। हम खेते में से आते पनियो ना पिए, तोहरे के नाहीं जौन है हमें छुट्टी ना रहत है। हमरे दुइ ठो मेहरारू लड़के हैं, तोहरे के नाहीं रड़ुआ तो है ही ना है कि हमें कौनो काम न रही। ए बकेतू, ए सुना, हम्मे जौन कहे तौन कहे, अगर हम्मे रड़ुआ सड़ुआ कहे तो जाने रहे बहुत होइ जाई बुराई। अरे ये सुखे भइया, इतना घंघोर बेइज्जती, अगर केहू ऐसे हम्मे कहे ना, अब्बे ही कहता हम पटक पटक मारी थे। का यार, है एकदम आधे, का जानी के तोहार नमो चतुर रख दिहिस, और काहे लायक चतुराई बाय नाय। उनके नाहीं तो अकेले हैं ना, कौन हम गलत कहे, हमरे अगवा दुइ ठो मेहरारू लड़के बच्चे हैं। अरे सुखे, दूसर की सदिया कब गिन कि हम जान ना पाएन। आ जाए दो भौजी, लेकिन हाँ, इतना जान लिया कि अब की तो हम लगन निकल गए ना, लेकिन अगला लगन निकली ना, चाहे हमें दहेज दे के बियाह करे के पड़ी, लेकिन हम कई के रहब, एका जान लिया। आज के बाद हमें रड़ुआ सड़ुआ कहा ना। देखत है भइया, यहाँ हमारे एक ठू ना होत बकेतू, के तू का जाने कैसे दू दू ठे कई के टहरत घूमत है, उहो केहू कानो कान खबर ही ना है। अरे सुखे, बतइबा का करे बुलाया है? अरे हम पानी पिए तक, हम पानी पी के जाके एक मेड़ और बाढ़ ना आए होई, लेकिन कब से तू खाली बुला के बकवास करे है, हमार टाइम खराब करत है यार। हाँ, इहे तो पूछे आए है। अच्छा, ई बतावा, सुबहिया हम मेड़वा बान्ह के गए रहे, पनिया हमरे में लोपा लोप रहा, और ई पनिया के खींच लिहिस दुपहरिवा में आई के? बान्ह के गए रहे हो? अरे, उहे हाल बा, जेठ बैसाख में कौड़ा बार के तापा, तू बान्हने रहा, एको बूंद कौनो कोना बहना ना बा, तो पानी कहाँ से रुकी? सुखे, ई तो सही कहा था, एको कोन जब बहना ना बा, तो पनिया कहाँ से रुकी? अरे भौजी, हम रतिया में भिनौखो एकदम भिनसहर में भीग भीग बान्ह के मेड़िया गएन है। अब एत्ती जुनिया एको कुछ सहिए ना देखात बा, एकत हमहू ना खियाल कर पाएन। अरे सुखे काका, कहाँ रहे तू? तुमसे एक ठो बात बतवैया रहेन। अरे कल्लू, काहे इतना हाँफत बाट्या? का बतवैया रहे? अरे हम का बताई, हमरे साथ इतना बड़ा चमत्कार होई गए कि हम जिंदगी में ना भुलाब। का जानी कैसे सुबेरवा गइन, देखे तीन ओरियन कुल चमाचम मेड़िया बहन उठी बा, अब पानी एकदम डगे डग भरा बा, चलत है धान बैठाई। हमरे साथे भैया इतना बड़ा चमत्कार होई गए बा। अरे कल्लू, तू जान न पाए, तोहार सुखे चाचा रतिया गइन तोहार मेड़वा बहान आइन। आ सुखे चाचा, तू जाए के हमार मेड़वा बहान दिहा रतिया में? अरे राम हो, हम तो लुट गएन, बर्बाद होई गएन। हम रतिया के 2-3 घंटा भीग भीग के बहनन मेड़वा, सोचन भर जाई, सझमा तक बैठाई देबै। अब कैसे हम इनके कुल बहन दिहे, हम जान ना पाए रतिया का निहरवा में। ये सुखे, ना रो, ना रो भैया, ना रो, अब की लगन आवे दो। हे काकी हे, अब की लगन में सुखे काका के विदा कइ देबू का? दहिजरू करे ठऊ, हरदम तोहरे मजाक वैसे सूझी रहत है। हम एके मारे कहत है कि अब की लगन तो चला गए, अब की आवे लगन सुखे के बियाह कइ दे, एक जनी से दू जनी हो जाए और मेहनत करें और खेती बाड़ी में कुल जगह उन्नत पावे सुखे भैया। अरे ये काकी ऐसन कौन मेहनत करी है कि और पैदा होई? अरे करे ठऊ, तू हमार बतिया समझिन ना पाया। जब दुई परानी रहिए बोल बतियाई के और मेहनत से करिहे तो और पैदावारी ना होई खेतिया बरिया में। अच्छा बड़की अम्मा, चला ठीक बा, हम समझ गए, हम मन का शंका दूर कर दियो, हम एकदम समझ गए का तू कहत है। हाँ भैया बहिनी लोगन, आप सबन सपोर्ट करत जाए और सुखे भैया हमरे सबके मतलब चैनलवा सब्सक्राइब कइ दिया जाए, ताकि जौन है सुखे भैया के सदिया अगले लगन तक होइ जाए। चाहे दहेजवे दिए के पड़े तो का, सब्सक्राइब किए रही, बस सपोर्ट मिला रही तो जौन है दहेजो दे पइहें सुखे भैया, नहीं तो कहाँ से देहैं? आप ही सबके सहारा है। तनी इधर एहू ओरिया नजरिया लगाए रहे भैया बहिनी लोगन, आप सबके बहुत सहारा है। वही एक अंगुरिया सब्सक्राइब वाले बटनिया पे खाली क्लिक करे के भैया बहिनी लोगन, अगर उहे कइ देबे तो बड़ी मदद मिल जाई आप सबके। हाँ भैया बहिनी लोगन, समझ ला कि आप सबके तरफ से उ सुखे भैया के शादी में उपहार रही, उपहार।